से लाए हो पतवा? अरे गोबरे में से लाए हो। अरे तो देखे रहे हर बार के तो आई जइहे तो मरबो करिहे। अरे हम नहीं तो हम देखे रहे, पतवा उठा लाए कि कहूँ यार बार आ ना जाए, हमारे पतवा तो हर बार देखे नहीं दिया बारो यार, बरते ही नहीं है। अरे जाने तो चोरी धन कहाँ बरत हाली। तो बारो धुआं के पीछे से निकाला तो यार। अरे बार तो दिन है, मैं तुम्हें बतावत हूँ, देखो कितना बढ़िया बार है। हाँ। अब देखे रहे कि तो जब आई जाई बुढ़वा तो मार डारी। अरे हम देख, अरे कोई नहीं, कौनो नजर आवत है। हाँ, देख दाख ले, कौनो नहीं बैठो, तो आपा जी बाद में देखा। हाँ। हाँ। ये हमका कहाँ जंगल में जा रहा था, बाघ भालू मिल गया तो हमका लगा हमसे पहले मरी है। काहे परेशान है, डंडवा काहे लेगा? घूस देबे पिछवा। हाँ? हाँ। अरे तो हमका लगा था कि बहुत जंगल में हम लोग आए हैं। ऐसा कुछ नहीं है, जंगल, जंगल परेशान हो, सुनो, परेशान ना हो, तुम चले रहो, अगर कोई मिल गवा। हाँ। बाबा नारंगी। पहले हाथ हटाओ, बाबा के ऊपर हाथ धर रहे हो, अब फिर तुम बाबा का नाम ले रहे हो। अरे बाबा, फिर बाबा का ऊपर रख रहे हो। आपके चेला ना हो न? तो सीधे सीधे चलो ना। बेटा सतरंगी, हाँ, बाबा अब तुम नारंगी। सुधर जाओ, हाँ। नहीं तो हम तुमको सुधार देंगे। बाबा, ये मत है ना। मैं ये छड़ी मेरे लिए इसीलिए है। बताओ, हमरे बेहुआ वहुआ हुई है कि हम कुंवारे रह जीवे? नहीं, नहीं, बेटा, ऐसा नहीं है। ये तो देखो, हम बाल ब्रह्मचारी हैं, तो हमसे मतलब नहीं है, लेकिन तुम परेशान हो तो देख ले। बात सुनो, अगर बाबा जी बेहुआ करवाई देहो, होई जी अगर हमरे, तो ना हुए तो कम से कम हम दोनों लोग का खाना बनाए के दे, तो कम से कम खाई। और ना ओकरे कोई ना, कोई व्यवस्था करे, सदिवा करवाई दे बाबा के पैरे दाबे पड़े, चाहे वो कहे तो बर्तन में मांजे पड़े, लेकिन हम बेहुआ करा दे, ठंडी बहुत आ गई, बहुत ठंडी है। ये ठंडी क्या बहुत कर रहे हो? हाँ बाबा। ये क्या कह रहे हो बेटा रंगी? तुम्हें पैर दाबने की है? अरे देख रहे हैं कहीं। नहीं बाबा, हम बेहुआ करवाई थे, जब तक करवाइए ना, तब तक हम छोड़ी ना तुमका। अरे बेटा उठो, बेटा सतरंगी। नहीं बाबा, बस नाक पोंछ दो भाई। नहीं, नाक ना पोंछो, उठो, उठो, अभी देखते हैं। ठीक है, बात करते हैं, चलो देखते हैं कहीं। हाँ, पहले उन्हें कोई नारी मिलती है तो करवा ही दे रहे हैं। बेटा, हाँ बाबा। ये शादी ब्याह एक मोह माया है। अरे मोह माया लेके का करबे? ये शादी करना एक बेकार है। नहीं बाबा। इसमें फंसोगे बच्चा, तुम बर्बाद हो जाओगे। नहीं बाबा, हमरे बेहुआ तुम करवाई दो नहीं बस। बेटा, ये हाँ। जब तक तुम हाँ ही ना करियो, हमरे ब्याह करवा हमका, ये तुम्हारा अरे बेटा, ये सब मोह माया है बच्चा, तुम हमार चेला हो, ए सतरंगी, बेटा सतरंगी। ये बाबा हमका तुम बताओ ना, ये हमका खाली तुम बहाना बताओ, सुनो नहीं बाबा। बेटा, बहाना नहीं बता रहे हैं। हाँ, ये ऐसा दुनिया पूरी शादी करत है। अच्छा, मोह माया ठीक है तो। बेटा, चलो, वहाँ कहूँ कौरा जल रहा है, देख रहे हैं, आदमी है, बैठे हुए हैं, देख ले रहे हैं। हाँ। ठीक है, हाँ। एक मिनट, छोड़ो तो, छोड़ो तो, फिर देखते हैं, बात करते हैं। हाँ, तो चलो, ठीक है, हमका बेहुआ करवाई दो हमरे। बेटा, मैं मना कर रहा हूँ, ये तो मोह माया है, आज बिहार का बेटा घर के स्थिति में परेशान हो गए, बाबा का साथ कौन देगा? अरे, हम रहेगा ना। अरे बेटा, तुम तो कहाँ रह पाओगे, फिर झेलना तो हम ही को है अकेले फिर। अरे बाबा जी, तो चेला खातिर तुमका अपना नहीं झेल सकत हो। देख रहे हैं बेटा, आगे आदमी मिल रहे हैं। भैया, बोले सतरंगी और रंगी आवत, उनके चेलवा साथ में आवत हो। हाँ, ये बाबा कहाँ आए? ये कहाँ करे आवत हो? राम राम। सीताराम, सीताराम बच्चा। और बच्चा? कहाँ दिखाई दे दियो बाबा? अरे बच्चा, देखा रहा है, कौरा यहाँ बरत रहा है, हाँ, तो हम लोग का ठंडी रहा है। हाँ, हाँ। वही हम लोग आए गए हैं। तो कहाँ गया घर? अरे, कहाँ गए रहा बाबा? अरे बच्चा, हमरे बिहउआ नाय होत है। बिहाव नाय होत है? हाँ, हाँ। ले बैठो बाबा, अच्छा, अच्छा। नासन ले बैठो। अरे बैठो, पर तो बिहाव कर, बैठो। तुम्हारे भी हम सोची थे, बैठो, बैठो यार। अच्छा, तो ये बाबा बताओ। बताओ बाबा, कहाँ गवा घर है? ये हमार जो चेला है सतरंगिया, हाँ, हाँ। के मन थोड़ा अलग विचलत है, ई चाहत है कि कोई कन्या मिल जाए तो शादी विवाह कर लें। वही उम्र में कन्या लिहो? अरे तो ओके शादी करानो है तो कहूँ न कहूँ तो करने है। अब हमार बुढ़ान थोड़ी है। अरे हम अच्छा, ई चेलवा के शादी के बात करत हो। अरे बाबा, हम तो बात करत हैं। अरे जाओ बच्चा, हम कहाँ शादी ब्याह, ई सब झंझट में हम नाय पड़े वाले हैं। अरे, तो बच्चा हमार विवाह करवाई दो। अरे तो बाबा, हमरे यहाँ एक लोग के है घरा, तो न होए चलो ले जाई देखाई दे। तो पास होई तो कइ ले और का। तो बच्चा देखाई लो, कोनो होए कन्या तो का देखवाई दो, करवाई दो, हम बहुत परेशान हैं आज। 3 दिन से चल रहे हैं जंगल में यहाँ। ठीक है बाबा, आप निश्चिंत रहो, हम करा देंगे। हाँ। हमारी शादी करवाई दो, अगर जरूरत पड़ी है, हाँ, अगर जरूरत पड़ा, ठीक है? हाँ, हाँ। तू पैर दबावे के तो पैरों में दबाई दे। बस जाए जो करे कही है, चाहे पाँव दबावे के तो पाँव दबाई दे, और बर्तन मांजे के बर्तन। हाँ। तो अगर तुम हमरे ये इतना करते तो तुम्हारा हम बहुत बाद में हम दुआ दे देबे कि तुम जिंदगी भर रौनवा रही। खाली वो तो ब्याह कराई दो। और चाहे लड़की के, चाहे पाँव के दबा के, पाँव दबावे, खाना बना। चलो, एक बात बताइयो। और ठंडी बहुत है। कसिया है यार, ये कहीं शादी ये उम्र में बाबा के चला। बिहाव या ना होई। अरे के तो बिहाव चलो, कैली हो? बगलिया वाले के दिखाई दिया जाओ, के तीन चार बिटिया ही करे खोई तो कैली, ना करी तो कोई बात नहीं। अरे इनका पास वास ना करी। अरे तो एकदम चलो दिखाई दिया, वो जौन करिक्की बिटिया है, जौन के कोई नाई हुआ था। हाँ, हाँ, अच्छा। वही का चलो बाबा, चलो दिखाई दिया जाए, करे खोई तो करी, ना करी तो वो सार वैसे। अरे ये बात बढ़िया, चलो भाई, हमू चलो निपटवाई दिया जाए, और का? हाँ, हाँ, चलो, ये बात कोई और बढ़िया। हाँ, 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 चलो, ठीक है। इतना कोई देखत नहीं, मन के तुम जात करो। अरे दादा, तुम कहाँ से आए हो? हाँ? अरे, तो आप नाचा ना, तो नाचा लगा, बंद कर दी तो। यार, अच्छा, तो कौनो काम है, बताओ कौन? हाँ, हाँ, ये भगोले के घरे जाए के रहा। भगोले तू ही ना? हाँ, हाँ। हाँ, तब क्या? हमारे पड़ोसी में रहा थे। अच्छा, नहीं। उनके बिटिया के उनके बिटिया के साथ शादी के लेकर आए। हाँ, बताई थे। भगोले जब गए हैं, खेतवा में हैं, हाँ, हाँ। उनके बिटिया घरे होई, जा देख लियो। अच्छा। तो चलो बता चलो दो। बता दो, तो नहीं तो काम कर दियो, हमारा मोबाइल चलाओ, उधर इधर तो। हम भी चलते हैं, चलो काम से, हाँ, हाँ। जा देख लियो। तो चलो, चलो, बुला लिया, चलो, ठीक है, ठीक, ठीक। ये मैं कथे कथैया, मेरे लिए कथे कोत, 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 कोत। अरे बाबा, अपने चलो, हाँ, भेजाई बच्चा। दो, बिटिया अब बिटिया चल दिखाई ले इनका, भेज दे साथे। तो हम चली ना। नहीं बाबा, तुम ना जा, तुम का करियो? अब हमका जाए दो, नहीं तो तुम का करियो? तुम्हें वहाँ कोई काम नहीं, हम जाए। अरे बाबा, तू जो है तो बिहवा ही कर दे, बड़ी बड़ी दाढ़ी रखा है, तो जन जो है तू लड़कवा यही हो। तो करबे ना करी है बिहवा। ये लौंडो, ये चलो, भेजो अपने। बैठो, हम फिक्स कराई देबे। अरे, हम चल गए। अरे बाबा, बैठो, बैठो। अरे, आप मान जाओ। हाँ, बाबू, ना सोच तो तुमका ये रुका है। बेवा ना करियो हमरे। तुम ये रुको। सब घेर लेंगे। हाँ, हाँ, भैया, चलो, ये, चलो। ये चलो, हाँ। नौरंगी, चलो। चलो, चलो, चलो। ये बिटिवा एकदम लागत है, बहुत सुंदर है। बिटिवा जौन गोरहर है, कि देखिए तुम नीचे से ऊपर तक तो पानी है। हाँ। अरे, ये एकदम है, कठिना बड़ा खेल। हाँ। अच्छा, आप हम आशीर्वाद दी दे। हाँ। पूरा लोग कहवे बियाह कराई दिया। अरे, बियाह। अब बाबा के चक्कर में ना रहे, वो यही सोचते बाबा के, हाँ। चलो, बियाह ना हो। हाँ, वो अपना जुगाड़ बना, हाँ, जान के रहा। जैसे बाबा के नाई भवा है, वैसे सरोवर में चलो। हाँ। रह जाए। चलो के ना हो। हाँ। ये बाबा। ऐसा है। हाँ, ये बाबा। नौरंगी भी। हाँ। चलो दिखाई दी, जो पास हो जाए तो कहीं यक्के तो फिर मैं कहीं नहीं हो सकती। और बताओ। हाँ। तुम्हार बियहुआ करवाए दे बाबा, परेशान ना हो। अरे। अरे बियहुआ तोर करवाए दे भाई, परेशान ना। नाचे लगबा। लगा ही रे जो राजा। बहिया में कजे का बहिया। मारे ना दादा, कोत, कोत, कोत। बहिया में कजे का बहिया। मारे ना दादा, कोत, कोत। बाबा, चल देख ले, झाँक ले, झाँक ले, झाँक ले, बहुत बढ़िया लौंडिया है। ए भैया, का हो गया? ये का हो गया? ये का हो गया? बताओ तो हो। क्या हुआ? बाबा, हम बियाह ना करबे। ये दुनिया मोह माया है, हम बियाह ना कर रहे हैं। बेटा, हम कह रहे थे, लेकिन तुम माने नहीं। बाबा, हम सोचे तुम अपने चक्कर में हो। हम क्या करेंगे? चलो, बियाह ना करबे हम। अब हो गए शांत? हाँ, हम अब होइ गए शांत, चलो हम ना बियाह करबे। अब बियाह ना करियो? हाँ, चलो। हम फिर अपने जंगल में।